भैया, रिचार्ज तक तो ठीक रहा, गैस सिलेंडर तक तो ठीक रहा। हो देखो, तौने कहत हन कल्लू पेट्रोल लाई दे 10 लीटर। अच्छा मान लियो पेट्रोलो ले आई, कौनो बात ही नाई है। लेकिन भैया आप लोग जानत हो, यतनी लंबी लाइन लागत ही, कहूँ घामे में चक्कर आई गए, कहूँ गिर गए, तो घर वाले दवाई नाई करइहैं भैया। घर वाले और 10 लात मरिहैं, कहिहैं का करे तू वहाँ गए रहो। अब भैया बाबू तोहरे ही लोग बताओ, कहूँ जहाँ ना लाइन लागत हो वहीं बताओ, वहीं हमहू चला आई। हमरे यहाँ तो भैया बड़ा बड़ा डिब्बा लै लै सब लाइन लगाए हैं ये भैया, जैसे कि अब खाना नाई खइहैं, पेट्रोल और डीजल पी के जीहैं। हे धनीराम। का हो भैया? ई बताओ, चौराहे पे जात है? नाही यार, हम तो जाइत हई मजूरी करे, कामे पर। अरे यार, जब तोका जिंदगी भर मजूरिये करे क है, तब तैं आपन नाव धनीराम धराए तोका कौन फायदा है, बताओ तनी हमें। अरे ये कल्लू भैया, कुछ करबो नाई, मेहनत नाई करबो, तो अमीर कैसे हुअबो? हे धनीराम, मेहनत करे मनई अमीर नाई होते। अमीर बने कत्ती बहुत बड़ा बड़ा घोटाला करे पड़त है। अगर मेहनतिये करे मनई अमीर होते ना, तो आजकल मजूर दरहा मनई, मेहनत करे वाले मनई आज सबसे अमीर होते। तोहरे बात में जे आई ना, ते जवन 10-20 रुपया काम करत बाय ना, उहो काम छोड़ के बैठ जाई घरे, और घरो वाले चार लात ऊपर से मरिहैं। तोहरे चक्कर में जे आवा है, ते बर्बादे होइगा है। अरे, हम कौनो लड़की होई का, जौन हमरे चक्कर में लोगे बर्बाद हो जात है? जब निपट नाई पइहैं, कल्लू के बात के जवाब दे नाई पइहैं, तब कहिहैं कि कलुआ खराब है। ए भैया, दुकान उहो लुट जात ही, जौन ताला बेचत है। वही मेरवा जूता लात वनहू खात हैं, जे ज्यादा ढेर स्मार्ट बनत है। धोखा वनहू खात हैं, जेकरे पास रुपया होत है। शुक्र मनाओ, हमरे पास दोनों नाई है। भगवान करे तू ऐसे रहो। आशीर्वाद देत है कि सराप देत है, सारे कुछ समझे में नाई आवत है। ना समझो हमार बैलू, ऐसे गैसो के बैलू केउ नाई समझत रहा। लात मार मार घसीट घसीट लई जात रहे बेचारे के। आज पता चलत है ना ओकर बैलू। आज देखो सबका मूड़े धै धै लइके जात हैं। ऐसे कहियो कल्लुओ के बैलू रही है भैया, तब कल्लुओ नाई भाव दीहैं। बोलैबो यहर तो कल्लू जइहैं वहर, कहबो कल्लू हेन्ने आओ तो कल्लू होन्ने जइहैं। तब ना कहो तोहरे लोग कि कलुआ बदल गए। कलुआ नाई बदला है, ओकर समय बदल गया है। उहो तोहरे लोग के देन से। मनई के बैलू नाई होत है, ओकरे समय के बैलू होत है। उदाहरण के लिए पेपर देख लियो, सुबेरे 10 रुपया के बिकत है, और वह पेपर शाम के 10 रुपया किलो बिकात है, बिकत है भैया। समय समय के बात होत है, समय कीमती होत है। ए झिनकू बप्पा, थोरे चिप्स धरे है, खाए लेते तुहूँ। नाही, तुही खाओ, हम्मे नाई खाए क है। अरे बहुत दिन से धरे है, खाए लो तुहूँ थोरे। नाही, नाही, हम्मे नाई खाए क है। तब अब हमहू नाई खाब, हमरो खाए के इच्छा नाई कहत है। अरे खाई लियो तू, आराम आराम से खाई लियो। अरे नाई खाई जात है झिनकू बप्पा, नाई खाए पाइब हो। खाए तो तू लिहू हमार चैन और आराम, और उ तो चिप्स हुए। कोशिश करो खाए के, बहाए ना जाए, रुपया लाग है। बोले जहरवे, हम जानत रहन तू जहरवे बोलबो। अब देखो, सही बात बोल दियो तो जहर बोलत हो। साइकिल के घंटी और मोटका देवी के नौटंकी समझे में नाई आवत है। अच्छे अच्छे के तो हमरे का आई। कायदे में बोल्यो, ना इज्जत उतार के खूंटी में टांग दीहैं मोटका देवी। जाने रहो, सात पुश्त न्योतब, हाँ, जरन न देवाओ हम्मे। हियाँ साला हमरेन के यक्को दुई पुश्त नाई मालूम रहत है, और इन्हन के कान कैसे सात पुश्त पता रहत है। पता नाई कहाँ से जानकारी मिल जात है। और तो और, काल कौन खाना बना रहा, ई तक नाई याद रही इनका, लेकिन ताना केहू कब्बो मारे है, कुछु कहे है, तो इनके लोग के फट से याद होइ जात है। अरे तनिका धीरे चलो हो। काव धीरे चली? हमार लाइसेंस बना है कल्हियाँ। हमरो लाइसेंस बना है, जाने रहो। अरे हमार तो गाड़ी का लाइसेंस बना है, तोहार केतके बना है? बंदूक का लाइसेंस बना है। अरे ये कहाँ नौ दुई 11 होइ गए? कलुआ बहुत सही काम करिस है, ड्राइवरी लाइसेंस छोड़ के पहिले बंदूक का लाइसेंस बनवाइस है। वकर तो कबो कबार काम लागत है, लेकिन यकर हरदम काम लागत है। एकर तो हरदम पग पग पे काम लागत है। केतना काम ओकर लाइसेंस देखाए काम नाई होत है, बंदूकी के लाइसेंस देखाए तो तुरंते होइ जात है काम। लेकिन कहिया तू बनवाए रहो लाइसेंसवा? अरे तुहैं काव लागत है ओरिजिनल लाइसेंस हम बनवाए ही? अरे दीपावलिया में जवन खरीद जात है बंदुकिया, उहै बंदुकिया हम वही के लाइसेंस लेवे के कहित हई। तुहूँ गुस्साइ जात हो जुरतै। अरे झिनकू क अम्मा, गुस्साबो नाई तो मनई जिए नाई दीहैं। देखियो है इनका जे गए है, अरे धीरो चलाए सकत हो। अब उन्हें किया समझावे जाए कि धीरे चलोगे तो बार बार मिलोगे, धीरे चलोगे तो बार बार मिलोगे, और तेज रफ्तार में अगर चलोगे तो हरिद्वार मिलोगे। हम्मे तो लागत है बेचारा लाइन लगाए रहा, 100 रुपये पेट्रोल दियत है, ओसे ज्यादा दियत ही नाहीं। तो भराए हुए निरखे के तो काहे ना हौंके? अरे तो वही भरावे में और हौंके में कहूँ निपट न जाए। झिनकू के बप्पा, खेत सींचे लायक होइगा है, तुहूँ जाओ ले आओ 50 लीटर डीजल। बा झिनकू क अम्मा, तुहूँ हुई पागल, हम्मे लावे के परी? यहाँ जौन डब्बा डब्बा सब लइके जात बा, चार दिन बाद केहू पूछी नाहीं। यहीं मिल जाई घरहीं, वही रेट में। जे लाए लाए धरे है डब्बे डब्बा, ते खुदे कहिहैं, "अरे लइ लो बनवारी भइया हमहीं से, काव जाबो आने।" हाँ, यमहा तो तू उस्तादे हो।